का रे दीदी, पता तो लगइही के परी ना, मने हम्मन के जेके वजह जेल में जाए के परा। हाँ, ई बात तो सही बाटे। किए हुए, किए हुए जे गोठुल्ली के लड़िकन के लई जाए के खपड़ा पर डार दिहिस, आ हम्मन के फंसाई दिहिस। राम दे हमरे चंगुल में जब फंसिहैं ना, त जाए नाई देबा, जैसे सिधरी मछरी छटपटइहैं, ऐसन उन्हें जकड़ब। हाँ, जैसे कटिया में बाझे मछरी छटपटाती हैं, वैसे छटपटइहैं भतारी काटो। अगर जानी पायन तो हम्मन के फंसावे खातिर चाल चले रहा जे। अरे लेकिन ऐसन चाल अपने घर का मनई तब नाई चलिहैं, जान दई दिहैं, लेकिन लड़िकन के संगरी ऐसा नाई करिहैं। दीदी, घर के मनई नाई, बाहर के मनई हुअइँ। हाँ। लेकिन तोका ई कैसे मालूम? सुने, हमरे घर मा हम्मन के घतन मनई नाई बाटे। जतनी बड़ी डाइन रछछिन हमरे बाटेन, एक परत से भौजाई के सोच के हिसाब से हमरे ऐसन कइउ सकत रहेन। लेकिन बात ई पड़त बाटे कि हमरे तब रहेन नाई, तब रहा, तब रहा। किए किस गुठुली के लड़िकवन के संगरी आइसने, एकर पता तो हमन का लगावे का परी ना। हमरे सियरनी हुई तो सवा सियरनी के आ बाटई दादा, घर का मनई तो नाई। हाँ, आजू बाजू टोला पड़ोसी का मनई पे हम्मई शक बाटई। वैसे दीदी, हम तोका एक बात बताई? हाँ बोल, बोल, तोका केहू पे शक बाटे? शक बाटे या नाई बाटे, ऊ हम नाई जानित, लेकिन दीदी, एतना त हम कहबै, भौजैया हमन का दुश्मन समझत हई, जैसे हम भौजैयन के लिए कुछ होबे न करी, तू कुछ होबे न करा। उहै गुठली, उहै गुठली सबके दिल पे राज करती है, जैसे हमन के लिए जगह ना बाटे कोनो तरह कहूँ। त हमरे ऐसन का करा जावा जाए कि हमरो भौजाई लोगन के दिल पे राज करा जावा जाए? आय, उनके लोगन के जेवर गहना चोराई लिया जावा जाए? जा हमार दीदी, तू तो कहबू मटकी ललके दखिनहिया किडनैप कइ लिया जावा जाए। कमाल के आइडिया बाटे रे, सही कहे, किडनैप कइ लिया जावा, उन्हन का बस दिला जीत लिया जावा जा बचाई का। ये दीदी, अगर तू सवा सियरी हो ना, तो उन्हरे सवा नहीं हजार सियरी है, इतना याद रखे। तुहैं का लागत है उन्हन के पास दिमाग नहीं, किडनैप कइ का उन्हन के आगे शेरनी बने जाबू? काट लीहैं काट, जैसे कुकुरवे काटती हैं। आग लगाई जाए, तू हमार प्लान सुनी ना पावत ही। वैसे हमन के अब जेलिम ना पठाई सकत हई। देखत हई, उनके लोग जान गए हैं कि जेलिम पठाए ना पठाए कउनो फायदा नहीं। काहे कि हमरे ऐसे चुटकिया भाजत भरी मा जेली से बाहर। हाँ, ई बात तो सही बात है। हमन का जेली मा उनका खानदान नहीं डार सकत है, वो तो कउनो खेत के मुरई ना हुआ। वैसे ललकी दखिनाही बहुत ज्यादा कूदती हैं। उ तो गुठुल्ली के वर से, गुठुल्ली के वर से हमन के मरहू दौरी। पता नहीं गिरधारी भैया फोन लगाए के काव कहिन, हमें तो समझ में नहीं आवत है। हमें मालूम है का कहे होइहैं। का रे दीदी, का कहे होइहैं भैया? कहे होइहैं, "ए हमारे जानेमन, हमारे मेहरारू, हमारे मेहरारू, हम तोहर गुलाम होई। जवन कहबू तवन करब, चाहे हमरा बहिन के मारा, चाहे माई के मारा, चाहे दादा के मारा, हम तोहरी साथ दियबै।" यह तो कहे होई गिरधरिया। ये सोचत होबे अपने मना में, हमार दीदी बौराई त नाई गई, भीतरी भीतरी गरिया दियत होबे। हाँ, भले हम टेढ़ी बेढ़ी बोले हैं, लेकिन यह सच्चाई बाटे। ललकी दखिनाही, ओ ललकी दखिनाही, कहाँ है बहिनी? ओहरियन देख रे बसंतिया, ओहरियन देख, लंगड़ी आई गई, लंगड़ी। का भौजी, मजा मिलत है हमार भौजी, मजा? हमें तो मालूम है मजा मिलत है, लकड़ी लइके टेंगे टेंगे चले के पड़त है। अब तो तुहे यकीन होई गए होई ना, हमार बनवारी भैया तोहार नहीं, बल्कि हमन का बात मनिहैं। तोहरे लोगिया के चाल चलबू तो हमरे 10 चाल तैयार रख पहिले। और हाँ, हमरे भैया के मेहरारू, हमारे बात कानी खोली के सुन लियो। तू घर का पतोह हो, ऐसे हमें कौनो लेन देन ना बाटे, लेकिन हाँ, ई कबो ना भुलायो, घर के बिटिया होई हमरे बिटिया, बिटिया महान सबसे पहलवान। हाँ। त तुहसे हम इहे कहे चाहिब, दोबारा हमन से पंगा ना लिहो, नहीं त अबहिन त कमर टेढ़ बा बाटई ना, अब की पूरा पुर्जा पुर्जा देही का टेढ़ होई जाई। तोहरे लोगन से हम बतुआई नहीं चाही, त तोहरे लोगन के मुँहे नहीं लगे चाही, त तब तोहरे लोग हमसे बतुआई चाहती, हमरे मुँहे लागे चाहत है। तोहरे लोग चाहत का ही आखिर में? हमरे का चाहित बाटे? ए हमारी भौजी, हमरे का चाहित बाटे, का नहीं चाहित बाटे, ई तोहका अच्छा से मालूम है। बस हमरे भौजी इतना चाहित बाटे कि हमन के कामे में आज के बाद दखल अंदाजी किहव ना, नहीं जानत नहीं हो बहिनी, आँख सूजा है ना, तब अगली बार आँख तोहर फूटी जाई, आ उहो एहन के हमन के हाथे नहीं, तोहरे मर्दे के हाथे। ए हमारे भौजी, की तो कहत रहे हमारे मर्द यस, अरे हमारे मनसेधू हुअस कि तो आज तोहरे मनसेधू का तोहरे भरोसा नाहीं है, विश्वास नाहीं है। अइसन जिंदगी कौने काम के? जा भौजी जा, चुल्लू भर पानी में डूब मरा, जाओ। काहे हम डूबी के मरी? काहे मरी डूबी के हम? मरे हमारे दुश्मन, तोहरे लोगन का का लागत है? अगर हमारे मनसेधू नाई नीक है, नाई सीधे रास्ता पे है, तो उन्हें सीधे रास्ता पे लावे गारंटी हमारे है। और हाँ, मनसेधू से अपने हिसाब किताब हम बादे में लेबै, तोहरे लोगन से हिसाब किताब जल्दी लेबै, बस हमें ठिकाए ता जाई दियो। ओ, अफसोस कि हमार बड़की भौजी, तू अब ठिकाबू नाई, काहे कि फिर से बनवारी भैया कहि के तू हमरा पिटवाई दे, पिटवाए, हरदी मरचा रगड़वाई देब देही पे। तो यही के नाते तुमसे हम कहे चाहित है भौजाई, जेतने हमन से बच के रहबू, वतने फायदा में रहबू। भौजाई हो, कान खोल के सुन लिया, कायदा में रहबू तो फायदा में रहबू। हाँ। क्या हुआ हो? क्या हुआ? कायदा फायदा बतावत है, सिखावत है। मने हमहू से बोला तनी भा। बड़की जीजी, तुम्हें तो आराम करे के चाहिए, रेस्ट करे के चाहिए हमारी जीजी। यहाँ काहे तू घूमती हो? जा हमारी जीजी, जा तू आराम करा, हमरे कई लेबै पूरा काम। नहीं कहन बहिनी, हमहू टहर घूम ली, नहीं तो जानत नहीं हो, हम बिमरही मेहरारू होई जाबे, बिमरही नीक सुख होई का। वैसे भौजी तू नीक सुख कब रही कि आज होई जाबू? ए हमारे भौजी, तू ना हमेशा से ऐसे टेढ़ बेढ़ हई, कबो गुब्बारा या शरीर फूला रहत है, तोहर देह फूला रहत है, आ कबो टेढ़ बेढ़ रहती, हाथ टेढ़ रही, त कबो कमर टेढ़ रही, आ त कबो गोड़ टेढ़ रही। ये हमारी जीजी, इनका लोगन का बात है ना, ऐसा उड़ाई दे, हवा में उड़ाई दे, एक काने सुना, एक काने उड़ाई दे। जीजी, हाँ, इनका लोगन का बात पर गौर करे के जरूरत नहीं है। क्या हुआ हो? क्या कहा था हमन का बात पर गौर करे के जरूरत नहीं? तोहार माई होई, ये हरियन ताकौ तो। नहीं, नहीं, अब बोला, बोला, अब काहे दांत के नीचे उंगली दबाई लिहू? बोला हो। कैसे बोली हमारे भौजी? तोहरे लोगन के आगे हमन का चली का? चली नहीं बहिनी, हमरे दौड़ाई देब राह, दई देब राह रास्ता, दौड़ाई देब नीक के। तोहरे लग बोला तो बहुत बोली हमरा बड़की जीजी का, कमजोर कर दिया कि कई दुनिया सतावती है। तनिक हमरा निका त बोली कह दिया खा, अब्बे दिया खा, हमरे तुहैं सताई। आग लागे जे हमरा कुछ बोलता नहीं रहन, खामखाई तू हमन से लड़े चाहती हो, हैं? तोहरा लोगन का मन है का लड़े का? अगर लड़े का मन है ना तो जंग के मैदान में जाओ। नहीं, हमन के जंग के मैदान में नहीं जाए खाए, तोहरा लोगन का मांग के बारी उखाड़े का है। दोबारा हमरा बड़की जीजी से जब ऊट पटांग बोलियो, तोहरा लोगन के मुंह से ऊट पटांग डरियानी, त जानी जायो जानी, तोहरा लोगन के टांग हमारी हाथ पार देबै पार। जा ललका जीजी फाड़ देबै हुआ त बाटा, तू पार देबू पार करती है। अरे उहे उहे फाड़ देबै और का। हाँ त सुनियो, फाड़ देबै टांग वांग पकड़ के तोहरे लोगन के। दोबारा जा जीजी से हमरे बदतमीजी की होता। राय दे रे ललकी दखिनाही राय दे, वंदन से ढेर त तंदरा बदतमीजी करे लागते है। नहीं बड़की जीजी, अगर यह कसाई हो, कसाई त हमरा जल्लाद होई। कस कमाई नहीं बाटेन है, नहीं ता। ए हमारे माई लोगे, माफ किहो दादा, माफ। हारी गएन हमरा तोहरे लोगन से हारी। जाए, जाए, काम करव ना देखावा यही झारी। हाथ वाथ जोड़े ना, तोहरे लोगन के फुर्सत नहीं मिले वाला बाटे, छुट्टी नहीं मिले वाला बाटे। कानूनी सजा तो दुइये चार दिन के रहा, लेकिन आगे आगे देखती जाओ, भौजाई लोगन के सजा कई दिन के रहती है। राम दे भौजाई, किरिया खा कहित बाटे, हमरे कुछ नाई किहन, कुछ के माने कुछ। कहू तो अपने माई के कसम खाई ली, कहू तो दादा के कसम खाई ली, लड़िकन के, अपने मर्दे का, या अपन केकर केकर किरिया खवावे चाहती भगवान के, जे हमरे नाई किहन, तब नाई किहन। ये नहीं लागत है बड़की जीजी, इनके लोगन के नाई करे हमरे मानी जाबे। सजा से बचे खातिर तोहरे लोगन नखड़ा रचती है। ए भौजाई, हम भले तोहरे लोगन से बदतमीजी कई दिए हैं, भले हमार बड़की भौजी तुहे हम डांट बोल दिए हैं, लेकिन एक बात हम कहबै, सीरियसली होई का बोलब, सीरियसली। बड़की भौजी हमार कौनो गलती नहीं रहा। तू सीरियसली होई के बोला बहिनी, चाहे सीरियसली होई के बोला, बोला ही ललकी दखिनाही समता जाई था। अरे लेकिन हमार बतिया त सुनती जाओ। भौजी हो, तोहरे लोगन से हाथ जोड़ के हम विनती करे चाहित बाटे, अब ढेर हंगामा ना बनाओ भौजी। जे हुए गुनहगार ओका सजा दई ना पावती हो, हमरे निर्दोष हयन, तब जेल में भेज दियो, कहती तोहरे लोग सजा दिया बाए। अच्छा एक बात बतावा, तोहरे लोग नहीं हो त के हो? जा ललका जीजी का पूछती हो? एनरे नट्टी